देले, ही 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 हंस देले रिंकिया के पापा, ही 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 हंस देले। ही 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 हंस देले बिटिया के पापा, ही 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 हंस देले। सुनीला कि मरद के ना नाव लिहल जाला, इनका से नाम लिहे कुछ न कहाला। नाम लेके कहेले कि चाय दो जरा सा, ही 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 हंस देले। ही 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 हंस देले रिंकिया के पापा, ही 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 हंस देले। साला, घूंघट उठावे के उमर में केतना परेशानी उठाइत है हम। लड़कवन से ज्यादा नीक तो लड़कियन का रहत है। लड़की कहि दिए कि हमार मूड़ पिरात है, तो घर वाले कहिहैं कि हाँ, पिरात होई, ओका एक्सेप्ट कइ लीहैं। और अगर लड़के कहि दिए कि हमार मूड़ पिरात है या गोड़ पिरात है, तो कहिहैं, मार ससुरे के, नखड़ा बनाए होई। ई जरूर पढ़े ना जाए के मारे बहाना बनावत होई। अब मार ससुरे, जाए भाग के पढ़े। और अगर यही बात पे लड़के 20 रुपया मांग लिए तो नाई दीहैं, और लड़की 20 रुपया मांग लीहैं तो उन्हें 30 रुपया पकड़ाई दीहैं। इतना अत्याचार है भगवान, लड़किन के साथे इतना अत्याचार ना करो भगवान। और लड़किन बनाए होते हम्मे तो नीक रहा भगवान। और साला मरता क्या ना करता, ई साला ठंडी में हमेशा लगता रहता है। हे, एक जने आए तो गए है हो। हे चाचा, हम जात रहे सुसु करे, हमार देखबो? क्या? अरे जाई थे सुसु करे, हमार यह बैगवा देखा करो। आज गिज बोज गिज गाज बिज कोज। आब जिग जोग जब आग जिग जागा। आग जिगो, okay okay, you can go. हे समझ गया यार, कान कौन भाषा बोलिस हमहू नहीं समझ पाएन, और हमहू कान कौन मेर भाषा बोलेन उ समझ गए। चलो जाए दो, काम होए से मतलब है आपन। चलो कौनो और भाषा सीखे रहा तो कामे आई जात है, जैसे यह कामे आई गए। हे यहाँ के मनई बड़ा नीक है हो, और कहूँ अपने खिया होइत ना तो सारे कुल यह कहते, हे हम तोहार नौकर होई हो कि तोहार सामनवा पकड़ ली, अब देख ली। कहते, हम तोहार कर्जा कुआम खाए है का कि तोहार बैगवा देखी? अखिया खोलो और दुनिया देखो, ना खोलो तो अरे अब रहाई जी, ज्यादा ना बोली। चली भैया, आज दूसरा दिन हुए, अबहीं मनिकापुर के जंगल में पहुँचा है। जाए के रहा प्रयागराज नहाए, महाकुंभ लाग बाय। चली अब। अरे बप्पा रे बप्पा, हमार बैगवा का होई गे हो? अरे ससुरा, चूना लगाई गे का? यहाँ से नीक तो बाऊ अपने गांव रहा, अपने जिला रहा, कम से कम वह कुल पूछ पूछ तो चूना लगावत रहिन, यह तो बिना पूछे चूना लगाई देत हैं कुल। हम पान वालन के बात करत रहन, और यह तो ससुरे आँखी में की काजर निकाल लेत हैं। और हमा इतना सामान रहा कि काव बताई, प्रयागराज के टिकटो रहा, बीड़ी रहा, सुरती रहा, काव काव रहा, लेकिन कुल गायब होई गे, पैसो कौड़ी रहा। 8-10 ठू आशिकी, 10-15 ठू कमला पसंद, 20-25 ठू पुकार, 15-20 ठू विमल, शुद्ध प्लस, कुल के कुल लइके चला गए हमार। बप्पा रे बप्पा, अब का होई, हमार रहिया कैसे कटी इतना दूर से? अरे कुल के तो कुल रहा, कुल लइके चला गवा, हम्मे कौनो दिक्कत नाई भवा, लेकिन वही में फुलगियना के दुपट्टा रहा, उहो ससुरा लइके चला गवा। उहे लइ जाइत, वह तो साथे आई नाई, तो उहे लइ जाइत, उहे लइके नहाइत, कब्बो कब्बो याद आवत तो देख लीत, लेकिन अब का बताई, बढ़िया चूना लगाई ससुरा उ हम्मे। और हम बड़के बप्पा से कहत रहन कि बड़के बप्पा, नहाए धोए से कुछ होई नाई, जौन करे रहबो उहे फल मिली, लेकिन बड़के बप्पा मानिन नाई और हम्मे भेज देहिन। अब कैसो कैसो हम पहुँच जाई, वह जाके नहाई ली, उहे बड़ी बात होई जाई बाऊ। लाओ बड़के बप्पा लगे फोन लगाई, कहो तो फोनवा जेबिया में धरे रहन, नाई तो उहो गायब होई जात। फोन करियो, कुछ पैसा भेज देतिन खतवा में। हाँ, अब वही से काम चले, पहुँची कैसो कैसो नहाई, फिर बाहर से मनवर संगम पकड़ी, बिना टिकट के फ्री में यात्रा करी, और आई जल्दी सुतरी घरे। जंगलवा से बोला तानी, बुरा समाचार बा, बुरा समाचार बा, बड़के बप्पा के बताई दिहा, कलुआ कंगाल बा, बड़के बप्पा के बताई दिहा, कलुआ कंगाल बा। का भ रे कलुआ, का भ, काहे ऐसन कहा थे ते? अरे बड़की अम्मा, का बताई, हमार कुल सामनवा चोरी होई गए, यह मोबाइलिया खाली बचा है, वही से फोन करे बाटी, वही से आपन दुख दर्द बताइत है। तनिका पैसा भेज देतू बड़के बप्पा से कहवाई के, हाँ, हम यही मनिकापुर जंगलो मटका हई, यही हमार सामनवा वामनवा कुल चोरी होई गए। एक जने के पकड़ा गए रहे सुसु करे, वह हम्मे चूना लगाई दिहे। अब काव कही बड़की अम्मा। अच्छा रुक रुक, हम बलाई थे, पैसा भेजवाई थे तोरे लगे। कै रुपया भेजवाई? अरे बड़की अम्मा, अब हम काव बताई, अपने हिसाब से भेजवाई दियो ताकि हम जाई और लौट आई, और काव कही अब। ठीक बा, अच्छा भेजवाई थे, रुक। चला भैया, अब आई गए प्रयागराज में महाकुंभ नहाए। 144 साल बाद लगा है भैया ये। अब आपो लोग आओ और नहाओ। अब तो सामान हेराई गए, हेराई गए, ओकर बात छोड़ो, लेकिन आओ सब जने और नहाओ। प्रथम यज्ञ भूखंड धरा पे आर्य का आगाज है। प्रथम यज्ञ भूखंड धरा पे आर्य का आगाज है। है पावन संगम की धरती ये प्रयागराज है, ये प्रयागराज है। तब भैया अब जाई थे, पाँच डुबक्की मारब और जल्दी से नहाए के निकरब, काहे कि पानी एकदम बर्फ यस ठरत बा बाऊ। और वही के नाते अब हिम्मत नाई हुई, पाँच डुबक्की मारब, पाँच डुबक्की मार के जल्दी से निकरब और कपड़ा वपड़ा पहन के चली थे मेला बढ़िया से घूमब। एक डुबक्की होई गे बाऊ, अब हिम्मत तो नाई है हमार डुबक्की मारे, काहे कि पनिया बहुत ठरत बा बाऊ। इतना पापो नाई करे बाटी वैसे हम, यही नाते अब यक्के डुबक्की में काम चलाइब। हाँ, अब नाई होई तो बाद में नहाई लेब, अबहिन बहुत नहान परा बा कुल, फिर से एक दाई चला आइब। हाँ, और का होई। तब भैया वीडियो कैसन लाग? वीडियो अच्छा लाग हो तो कमेंट करके जरूर बतायो और लाइक जरूर कर दो वीडियो के और चैनल के सब्सक्राइब करब ना भुलायो और कमेंट करके जरूर बतायो कि आप लोग प्रयागराज में आके नहायो कि नाई नहायो, और ना नहाए हो तो जल्दी जल्दी जाके नहाए का आओ, काहे कि तोहरे कल्लू अब नहाए लिहिन, अब तोहरो लोग आओ नहाए लो, काहे कि कल्लू के सबसे ज्यादा ठंडी लागला, जाने कि नाई? और जब से ठंडी लाग तब से नहाए नाई रहनी है, महाकुंभ अगोरत रहन, यही में कुल दिन का नहाए के पाप दोष मिटाए हन बाऊ। जात जात फिर से बताई दी थे, हमरे रिया कार्टून के जरूर से जरूर सब्सक्राइब करो ताकि अगला वीडियो जरूर देख पाओ। धन्यवाद। और हाँ भैया, एक बात तो कहा भुलाई गए, आप लोग वीडियो तो देख लेत हो लेकिन सब्सक्राइब नाई करत हो, कमेंटो नाई करत हो। कमेंट कमेंट कई दियो ताकि तोहरे लोग के नाम हम कमेंट में बोल दिया करी। जैसे एक दो जने कमेंट करे हैं उनके नाम बोल दी थे, बाकी आपो लोग कमेंट करो तबे तो नौवा बोलब। और इहो कमेंट कइके बताई दियो कि गाना कौन गाई अगले वीडियो में। जैसे एक भैया है संतोष, वो लिखे हैं वेरी नाइस कॉमेडी वीडियो, बहुत बहुत धन्यवाद आपका। एक जने हैं भैया सुरेश, वो भैया कमेंट करे हैं बहुत अच्छा गाना गाए हो कल्लू, बहुत बहुत धन्यवाद भैया सुरेश भैया आपके। और सुरेश भैया आप कमेंट करके बताओ कि अगले वीडियो में हम कौन गाना गाई ताकि वह गाना हम अगले वीडियो में गा के आप लोग के सुनाई दी।